तोरे कई बीघा गन्ना बोवा? 8 बीघा। 8 बीघा? तोरे 9 बीघा खेतवा है, ये कहत रही 8 बीघा धान बैठावे के, तो 8 बीघा तू गन्ना कब बोई दी भाई? बाद में खरीदे हैं जमीन। कहाँ तू खरीदी, हमें नाहीं पता है। अब चूतिया बनावत ही, वह मजूरी कइके लावत ही, तब खात ही बैठ के आराम से। एक बार तू भेजत नाहीं हो, अब ईंटा ढोई से आए। दादा, बड़ी गर्मी हो गया है। यह देखो, तू बगिया में आके बैठी हो और गाँव भरे में हम हेर डारेन तुहका। बहिनी, तब कितना गर्मी है, हमका नहीं जुड़ाई, छाँव है, तनी बयार चला करत है। तू जुड़ा, वही तो हमार खून पिए लियत है, फोन कइ कइ के। का कहत है? कहत है, आवो। ज्यादा तंग तरास करिहैं ना, तो हम भेजबो ना करबै। और हम जाबो नाहीं करब उनके घरे, ठीक है? ना जाए, रहा तो कामो नहीं जाए के। हाँ, तो तू ही बतुआई ले उनसे फोन कइ के, कह दो हमरे लगे फोन ना लगावा करी ज्यादा। हाँ, हाँ, ठीक है, बतुआई लेबे। तुम बतुआए बिना कोनो काम नहीं रुका है। तू ऐसे कहत हू कि बतुआई लेबे, बतुआई लेबे, बतुआतिउ नाहीं। तो कौन मतलब है बतुआए? कहत है 1 साल होइ गए, हुए तू रहबो? तो कह दे हम यहीं रहबे, हमें नहीं आवे के। तो लियो बतुआई लियो, फोन लगाई थे हम। लगाओ। लियो जात है घंटी। हेलो, हेलो, हमार आवाजिया सुने तो सांप सूंघ गा? काहे सांप सूंघ गए? तब का बार बार फोन करके तंग करत हो? तंग काहे करी थे हम? तोहरे लगे फोन करी थे, अपने मेहरारू लड़कन के लगे फोन करी थे? नाहीं तो हमरे बिटिया लगे फोन ना करो। काहे ना करी? तोहार बिटिया हुए का करे शादी ब्याह करी रहा? तब कई दिहे रहन। कई दिहे रहे तो तोका पहले ना सोचे के चाह रहा कि ओका अपने घरे रहे के परी, हुआँ अपने घरे बैठाए, अपन हर काम करवावत हो, हमार पूरा घर यहाँ बिलान जात। तो हमार बिटिया ना जाए कहती, ठीक है? तोहार बिटिया ना जाए कहती? हाँ। मने अब हमरे यहाँ दोबारा ना आई? जब ओके जियरा कही जाए तब जाई, नहीं तो कोनो जबरदस्ती ना है, ठीक है? तो ई तोहरेन के हिसाब से हमार घरा ना चल पाई, तू अपने घर के मलकिन होबो, हमरे घर के मलकिन ना है, ठीक है? हमार भाई है, हमें बोलत। तो तू अपने हिसाब से चलेबो, जबरदस्ती ले जाबो? हाँ, हम अपने हिसाब से चलाइब भाई, शादी ब्याह भवा अपने हिसाब से न चले तो हमार घर तोहरे हिसाब से चली? तो हम ना भेज पाई। ना भेज पाइबो? हाँ, ना भेज पाई। ठीक है, कौनो बात ना है भैया, हमरे कहत रहे कि भाई पूछो कि भेजिहैं कि ना भेजिहैं, वही हिसाब से आगे हमरे देखा जाए। तो ठीक है, बाद में हमरे इनका कुछ ना कहो फिर। हाँ, हाँ, जाओ, जौन देखे के देख लिहो। ठीक है, तू अपने बिटिया के पूरी जिंदगी बर्बाद करके तब्बे छोड़बो। ऐसा है जैसे कह दिहो बर्बाद कर। हाँ, नाही वैसे तोहार पूरे गाँव में कहीं से ना बैठत है। हाँ, हाँ, रहे दो, ना बैठे दियो। ठीक है, जेकरे घरे बैठ जाबो उनके घरे तू नासे करबो। ठीक है, ठीक है, करत हैं बैठा वहाँ। फोन ना लगावा करो मोबाइल पे ही। लगाई तू ना दिया मोबाइल, हम खरीद के दिहा। नंबरवा तोहर ब्लॉक कर देबे, ठीक है? ज्यादा मिर्चन है तो ऐंठबो तो। ब्लॉक कर दो बस, अब जान लो तोरे महतारी बिटिया के दोनों जन का हम भद्दरा ना उतार दी तो कहो। तो उतार दिहो, देखी था कौन में उतारत है। रखो, तोसे बकवास हम ना कइ पाए। हाँ, तो करबो ना करो, ठीक है? रख फोन। का घरे नम्मा झगड़ा करे लागी? वो बकवास करत है वहाँ बैठा। फोन फान ना उठाए, वो नंबर ब्लॉक कर दियो। चलो ठीक है, चलो घर अच्छा। चलो। दिमाग खराब कर दिया था फोन लगाई लगाई के। कहाँ घूमत हो? कहाँ घूमी थे, बहुत मूड खराब। मूड खराब है? बेहाई हमसे फोन करवावत हो, तुसे हम कही थे कि हम हुआँ फोन ना लगाइब, ना लगाइब, लेकिन कहबो ना, लगाओ भाई, लगाओ, तोहार परिवार हो, लगाओ फोन। वाह लियो, तोहार परिवार हुई तो हम लगावे जाई। अब झगड़ा लड़ाई तोहरे दोनों जने की हो, वो भाग गए नैहरे, ना आवत ही तो हम का करी हो? झगड़ा लड़ाई के कवे गई ना, वो तो आराम से लड़ाई भई रहा, वही दिन ना गई ना, ओकरे बिहान का कही ना हमसे कि जाई थे हम नैहरे, अम्मा की तबीयत खराब है, ओकरे बाद में 4 दिन बाद चली आई। अरे साल भर बीत गवा, ठीक है? वो बहाना से चली गए। अब्बे कही देत कि हम तुमसे रिसिया के जाई थे, तब तू जाई देते हो? एका दिमाग लगाओ। और उनके महतारी कसम से उन्हें हम बताए थे कि कहियो मार दे चक्कू वक्कू, वो मरिन जाई हमें बहुत। चक्कू मार दे ससुरो, चक्कू मार देबो तो हमें जेल कटाइबो हो। उल्टा सीधा बात करत ही, फोन लगाओ तब। तो उल्टा सीधा बात करत ही तो प्यार मोहब्बत से तू बात करो कि अम्मा एहमेर ना, एहमेर के हमरे घरे काम काज रहत है, भेज दियो। अरे अम्मा कहे वही सुनत ही। तब का कहे सुनत ही? हम उनके लगे लगाएन फोन, वो अपना 5 मिनट बतवानी, ओकरे बाद आपन भौकाल देखाइन। अब रख दिया ना, हम गए होटल में बैठा रहन, उनका अम्मा को अलग से फोन लगाइन, कहा थी कि हमसे बतवा के नहीं तो तोका सांप सूंघ जात है। अच्छा। उल्टा सीधा बोले लागी, तोहार खून पी लिया, अब हम अपने बिटिया के ना भेजब। जहिया ओकर इच्छा कही, ओकर मन रही, वही दिन उ जाई। तोहरे हिसाब से ना चली, हमरे हिसाब से चली। अरे, अब वो अपने इच्छा अनुसार चले लगी है का? अब वही सोचत है कि जौन मेर हम अपने घर में हुकुम डोलाई थे, वैसे वो देखाई। देखो, ऐसा है, नैहरे में यह बिटियन के ज्यादा दिन तक नाहीं चल पावा है। हमहू तो जानी थे ना, वही तो नाहीं जानत ही। तो वो बतिया भी हमें समझन नाहीं, थोड़े रुक जाओ, उनके भैवा का जब बिहावा होई तो उनके भौजेवा जब आई जाई, तब समझ में आई, ठीक है? कुछ ना होई भैया, ठीक है, हम उनसे दोबारा बतुआब ना, हम तो कहते छोड़ दियो। छोड़ दी? हाँ। तहार पैसा लागे कि छोड़ दी, गड्डी भर रुपयवा तो हम लगाए हन, का हम जानते कि कौन मेर कमाए के लगाए हो? अरे भाई, तब का करी, जाई गोड़ महतारी बिटिया के चाटी हम? नाहीं तो तू का गोड़ चाटे के ना है, हम बात करब, हम बात करब, तू परेशान ना हो। हाँ, बात करो, तू कहवा दे, लाओ, हम जाए थे मशीन लगाए दी था, तू बतुआओ। जाओ, जाओ, बतुआओ। ओ, लगाओ, एक मशीन लगाओ। हाँ, तो ठीक है, बात कर लियो। अब देखो, तोहरो पेट भरे दिया थी, मैं डाइन ही डाइन। अरे, डाइन नाहीं, कंटाइन ही। बात करिए तो देखिए तो कौन मेर पेट भरे दिया थी। बहिनी। का भाभी? गिरधरिया कहाँ गई बा? अरे, गए रहन तनी खेते। खेते गई रहा? का भा? भवा कुछ ना, हम सुने रहन कि अपने घरे जात हो। अपने घरे जाइत है? हाँ। कहिया तू सुन लिहू दादा? अरे, सभे बतुआत रहे तो सुने न हम। मने तोहरे लोग के मूड़े पे हम भारू ही हई, अपने घरे खाइत है, अपने घरे, तो तोहरे लोग का कवन दिक्कत है भाई इतना? अरे दादा, हमरे मूड़े के भार ना है, लेकिन सभे बतुआत रहे कि साल भर होइ गए आए। तो हम चाहे साल भर रही, चाहे 5 साल रही, चाहे यहीं रही, कौन मतलब है तोहरे लोग से? हमरे लोग से कौनो मतलब ना है, जाओ चाहे जाबे ना करो, निकल कहत रहे मनवे तो सुने ना तो है पूछ बैठन। सुने रहन तो पूछ बैठन, अपना सब जनी जइहें अपने अपने नैहरे रहिहें, तब नाई केहू कुछ कहत है। और हम हई तो हमसे रोजे एक दाई पूछ जात है कि अपने घरे जात रही हो, काहे नाई गई हो? अरे जा बहिनी, हमरे जाए थे नैहरे, छौनी नाई छाई थे, ठीक है, हम जाए। अरे ताना ना मारो भाभी, ठीक है, तोरे घर का नाई खाई थे। तो अपने ही घर खात है बहिनी, तो कहूँ कौनो गलत बात थोड़ी बोल दिए हैं। अब कहत हो छौनी नाई छावत ही, मने हमें सुनावत हो। सुनाए तो ना है, हाँ। हमार महतारी अकेले ही। सुनो, ये कही थन कि अपने नैहरे जाई थे तो छौनी नाई छाई थे, नहीं कहत रहे। हाँ, तो हमार महतारी अकेले ही रहब ओकरे साथे, कौनो दिक्कत है तो का? अब जाई थे अपने अम्मा से। अरे रहो दादा, तू पूरा जिंदगी रहो, हम जाई थे। हाँ, जाओ। यह देखो, आम आम धरे ही। अम्मा हो। का हो गई? सब अम्मा ताना मारत है कि तू हियाँ इतना दिन से है हो। क्या ताना मारत है? पिपीरी के दुलहिन। उन्हें एक दाईं गिराए के मारे रहन, इज्जतिया बनाए दिए रहन, भुलाई गई। कहा थी हियाँ छौनी छाए ही तू। जैसे कौनी मरवा के एक दाईं मार रहा, कौनी मर बोल चाल होई गया रहा, फिर से यही मरवा करत है, इज्जतिया बनाए तब छोड़ब इनके हम। अब नहीं, नहीं खाली गांव भर मिलके एकजुट होइके बतुआत है कि अरे इतना दिन से हैं, एक साल होई गई ही हैं, जाते ही नहीं। गाँव भर कहा था। हाँ। वो तो संझा दही जी ने पानी पी पी के गरियाई थे ना सबका। जौनी वर निकल जाओ, वही वर सुनो। वह दहिजर पूत वैसे है, फोन लगाए लगाए टोला पड़ोसी में है, पूछत हुए कि का भवा का नहीं भा। हाँ, ई बतिया तो तू सही कहियो अम्मा, फोन तो लगौते हुई। तब तो सभे कहा ना, सभे कैसे जान पाए? सही कहा थियो। हमने समझाए दो पिपीरी दुलहिन से, हमसे कुछ कहा वहा नहीं पाई जाई है। हाँ। तब की बोली हैं, तब बताओ इन्हें फिर कसर के मारब, तब सुधरी हैं। भुलाई कि ज्यादा दिन होइगा मार नाई खाई। बहिनी। हाँ, माँ। ट्रैक्टर वाला फोन किहे रहा, और जाओ खेतवा जोतवाई दो, बिया बोवे के यहाँ है। कितना जोतावे के है? 8 बीघा जोतावे के, तू नहीं जानत हो? अच्छा। हाँ। तो पूरा हिला के जोताई दी? हाँ, हिला के जोताई दो पूरा। चलो ठीक है, जाइत है और का। जाओ। अपने हिसाब से जोताई दी हो। बड़ी गर्मी है। हे पिपहरी एक दुलहिनिया, निकर तो बहिरे। का हुए काकी? त हमरे बिटिया का कहिस? का कहे हन उन्हें हम? हमार करत खात ही, हमरे घरे रहत ही, तोर करेजा काहे फाटत है? सुनो काकी, करेजा रेजा हमार लोग के नाय फाटत है, हाँ, ठीक है? तब काहे गोली ताना मारत ही? ये कहत रहन, गोली ताना उन्हें नाय मारे। का कहत रहे? उन्हें हम कहना बहिनी, साल भर होई गया है, घरे नाय जाबो, हम सुने हन सभे बतुआत है कि घरे जात हो। तो तुम्हें कौन परेशानी है? अरे हमें कौनो परेशानी ना है, तू जिंदगी भर बैठा रहा तो उससे हमें ना ओ दहिजर पूत तोर लगे फोन लगाए के बताइस का? अरे वह हमरे लगा का करा फोन लगाई है, जहाँ उनका जियरा कही तहाँ लगाई है। तब काहे पंचायत करत हो दुनिया भर का? पंचायत करे जरूरी ना है। जौन तो टियर ही हो ना, हाँ। पाए गए सुतार दामाद, न अखिया दोनों जन के महतारी बेटी निकाल लेते। निकाल ले हमार अखिया, काहे ना निकारत है? निकार अखिया। भाई, हमें ना जरूरी है तहार अखिया अखिया निकारे, ठीक है? हमसे ज्यादा फिकर तुहे है हमरे दामाद के। हमें तो लागत हमरे बिटिया से ज्यादा तहिन बतुआत है हमरे दमदा से। हाँ, बहुत नीक हइया है ना, यही से हम बतुआबे। तब तो कुल खबरिया रखत ही। खबरिया का है, हम आइत जाइत है, टहरत घूमित है, गाँव वाँव में निकरित है, तो सभे बतुआत है, तैं मुँह से तो बिना फोन के इतना जानकारी कैसे है तैं? बाहरे निकर के जाओ, बैठ के देखो, कतना जने बतुआत है, केकर केकर तो मुँह बंद करवाई लेबो। कौन दहिजरी पूत भतरा काटी कहा थी, चल हमरे समनवा कहवा। सुनो काकी, हम्मे कहुआवे और सुनवावे कुछ है नाहीं। तू भेजो, मना हुए ना भेजो, मना हुए तू जिंदगिया भर रखे रहो, वसे हम्मे नाहीं मतलब है, ठीक है? बाहरे निकर के जब सबके सुनबो तो तुम्हें खुदे समझ में आई जाई। तो हमरे बिटिया के ना कहा करो कुछ। आय, हम्मे कौन जरूरी तोहरे बिटिया का कहे, जिंदगी में ना कहबे कुछ। आज के बाद जान ना पाई ना गिराए के मारब, आज तो कुछ ना कहने, समझाए खाली चली जाइत है। अरे जाओ, जाओ, बहुत तुम्हारा लायक है यही हो। हाँ, इधर मारे था, भुलाई गए। वैसे अरे काट के जाओ, मारा। जाओ। ठीक है, देखा जाए, जाओ। सुन ना पाई, बताई। जाओ, यहाँ चनचनाओ ना, अपन काम जाओ करो। नमस्ते भाभी। नमस्ते भैया, का हाल चाल है? हाल चाल बढ़िया, अपने बताओ। ठीक है, हमरो यहीं बैठो जाई, पानी वानी ले आई। पानी पंथ ना पीबे, अब चौराहा पी के आई थे। चौराहा? हाँ, बड़ी तेज गर्मी है। अच्छा ठीक है, बैठो, नीचे बैठ जाई। अरे नाही, ठीक परत है, बैठो, कौन दिक्कत है भाई? सरहज हो, कहत रहन कि हमरे छोटकी के हाल चाल बताओ तू। जाओ भैया, का पूछ बैठे, तोहरे छोटकी के बारे में बताए वही जानत हो, तोहरे बूढ़ा आई हमारे पेटवा पर से यहाँ भर के गई हैं। ई का है? अरे वह वैसे बोल दिहन ना कि मतलब सुने हन कि घरे जाए वाली हो, बस यही करते। घरे का हो जाए वाली हो? बाबूलालवा फोन किहा रहा तो उल्टा सीधा बतावत ही, कहती कि हम तोहरे घरे ना अइबे, हमें लेके फोन ना करो। तो उहे तो हम तुमसे थोड़े जाना चाहित है कि मने हियाँ ये सत्यार बैठ के खात ही। सत्यार का खात ही, गन्ना खेते के ला। हाँ। वही गन्ना गोड़त रही। गन्ना गोड़ा रही? तब। अपना ही गोड़त ही कि मजूरी करत ही? अपना ही कुल नाच नाच करत ही। अब उहै बतिया है ना, उ मंथरा काकी जानन नाई हो। आपन गन्नवा, वो आपन कमवा करवावे खातिर राखे ही, अब जैसे कमवा उनके खतम हुई। भैया, तो अपने बूढ़ा के नौवा ले लियत हो। नौवा? मने वे करमवे वही मेर किहा ही, तब नौवा ना ले लिया? हाँ, सही कहत हो। अरे, बताई दी। घर में तो बेचारी करते ही, निकल बाहरे खेते पूरा काम करवावत ही, अपना बैठी रहत ही, खटिया पे खाना खात ही। तब ओकरे नाई बिलगात है कि हमें हियाँ नैहरवा में ज्यादा सुख है कि ससुरवा में ज्यादा सुख है, तो का ससुर जाए के चाही। अब वहाँ नाई जात ही, पता नहीं काहे, लेकिन उन्हें नैहरवा अच्छा लागत है। नैहरवा अच्छा लागत है? अरे अच्छा, चलो ठीक है, बताए इतना जान लो, बहुत हमरे लिए है। अभी बात हम जाई बाबूलाल का बताई, गुस्सान बहुत तेज रहा। हाँ, कहत रहा कि जा अपने बूढ़ा के यहाँ मारपीट दे, हम कहेन नाही, हाथ ना उठावे के है, एक झापड़ मरबो किहन है। अरे मारे पीटे से कवन ऊ है, अपने बेइज्जती हुई। अब चले दियो, आए। और अइहे, इहे इसे तो बताए हो ना कि आए रहा। हमें ना जरूरी है भैया बताओ, निकल हमहू ना बताओ कि उन्हीं कुल बताए नहीं। अच्छा। ठीक है। बात सुन लिहन। और ई नाई जान पाएन कि के कहा, ठीक? ठीक है। हाँ। अच्छा, जाइत है, नमस्ते। नमस्ते भैया, तब पनियो नाई पियो। भैया, भैया, कहाँ है जुड़ता चल दी? चल कहाँ दिहन हो, यह छावा खड़ा करे जा दिहन। का भा ससुररिया गए रहा तो का भा? ससुररिया तोहरे हम नाई गेन ना। कहत रहे हमसे जाए थे तोरे ससुरार। गएन ना वहीं। हाँ। लेकिन घरा नाई गेन ना। अच्छा। गौवा में यहाँ जौन है, हाँ। पोल लेके चला आएन है। कवन पोल मिला? तुमसे कहत रही कि हम यहाँ घरे जौन है सत्यार में बैठ के खाई थे। हाँ। गन्ना गोड़े जात ही बाबू। अब गन्ना? पता, हाँ, अब समझ में आवा है कि मने आपन गोड़त ही, हाँ। लेकिन अब का पता चोरी चुपके दूसरे गोड़त हुई है। केतना उनके खेतवा है, वह 8-9 बीघा है, तो वह पूरा धान बैठावत ही, तो आपन का गोड़त हुई, कोई दूसरे गोड़त हुई है? ठेका लिहे, ठेका पा। मातरिया के हरामी ही, डाइन ही, वह मजूरी करावे पाए, ओका नाई भेजत ही, और जाइत है, हम अब चला जाबे। नाई तो तू जाओ, रोकत रहेन तू का? हम जवाब दे दिए बाप। अब तोहरे जौन मेर बिलगाई, तौन मेर तू किहो। हाँ। अगर नाई भेजिन, हाँ। तो जर जवाब दे दियो भाई, तहार कहूँ अलग बियाह शादी कइ देब, कब तक ऐसे हम झेलब हो? तो वह चीज अब कोई ना रही अपने हाथे बनावे खाए का, तो कौन मतलब? नाई, नाई, ठीक, जाओ कपड़ा लत्ता पहिर लियो, और नहीं अगर कुछ ना पहनब, अब जौन पहने ना ऐसे हम जाबे। गुस्सा ही हो? वह हमरन से बहुत नीक पहनत ओढ़त हैं सब। जाओ तब। लाओ गाड़ी दियो हमें। जाओ भैया, और का बताई? अब आज हम बूढ़ा का मार देब, खोपड़ी फाट जाए। अगर कहूँ उल्टा सीधा बात किहिन अपने घरे, तो उनका हम खोपड़ी फाड़ डारब। गोड़िया बहिनी? हाँ, माँ गोड़िया, घाम बहुत तेज लाग है। घाम तो होइए है, जाओ खाना वाना खाए लो, ताकि ये पेवा बहिनी कुल वैसे समकी आई है किनारे। तू तो अम्मा कमाए काम बताए रहती हो रे, रुक जाओ, सांस ले लिए दियो। खाना वाना खा लो, आराम कर लिहो, तब कर दियो ना, ऐसे रास्ते में पड़ा है, कैसे का आवा जाई? का करे का यार वार समकेबो भाई, ले जाओ भट्ठा पे लगाए दो, ईटा पाथ हैं। ये कहाँ रहे चलाए दादा? कहाँ चलाए? बतवाई का? कवन मेर बतवाई? तोहरन के करम वैसा है कि भाई, यही मेर बतुआए। हमरा इज्जत से बात करे, तू बदतमीजी से बात करत हो। अब अबहीं तू कहत ही कि हमार बिटिया हमरे यहाँ एक तुनका नाय तूरत ही, तो रानी बना। काम सभे करत हैं। ई घर के काम करत है? तब ई घर के ना तो बहरे को है। तोहरे कई बीघा गन्ना बोवा? 8 बीघा। 8 बीघा? तोरे 9 बीघा खेतवा है, ये कहत रही 8 बीघा धान बैठावे के, तो 8 बीघा तू गन्ना कब बोई दी भाई? बाद में खरीदे है जमीन। कहाँ तू खरीदी, हमें नाहीं पता है। अब चूतिया बनावत ही, वह मजूरी कइ के लावत ही, तो खात ही बैठ के आराम से। एक बार तू भेजत नाहीं हो, अब ईंटा ढोइबो इनसे आए, भेज दे, ले जाओ भट्ठा पे, यहाँ कह दे, वहाँ ईंटा पात है, और उन्हें भट्ठा वाले से करवाई दे इनका शादी ब्याह। एक बात बताई, हमार बिटिया मजूरी करे नाहीं जाती, ठीक है? अब ज्ञान हमें ना बताओ, सब हम पता लगाए के बाद तब आएन है तोहरे द्वारा पे। तब का कह लेबो? का कह लेबे? यह कह लेब कि यही लागे हमरे साथे इन्हें भेजो, ये जा। चला हमरे साथ। जाए, कहती ना जाई। ना जाई हैं? ना जाई। ना जाबो हो? जब अम्मा भेजते नहीं तो कहाँ चली जाब? अम्मा ना भेजे थी? हाँ। हाँ बहन, हम तो कहते हैं ना जाओ। हाँ तो ठीक है, तोहार अम्मा अगर ना भेजिए तो ना जाबो ना? तब कैसे चली जाब? अपने से थोड़ी गोड़ उठा के चली जाब। तब तो जबरदस्ती ले जाबा? ना ले जाब भाई, मने जबरदस्ती काहे ले जाबे? बिटिया तोहार हो, शादी ब्याह हमसे कइ दिहु, हम तो चूतिया हइये हैं, हमार पूरा घरनवा चूतिया बैठा है। वो का वहाँ ना अच्छा लागे, तू नहीं गई। ना, ना जे है ना? नहीं जी। तो आज से नहीं राखे रहा, तू समझ लियो कि तोहरे दामाद नाय है, इनके शादी ब्याह नाय किहे है, दोबारा हमरे यहाँ इनके कदम ना परी। हाँ, हाँ, ना परी, जाओ। सोच ले ई बात। सोच लिए हम। ठीक है, तो कौनो बात ना है, हम जाए थे अपने घरे, दूसर शादी ब्याह करब भाई। जाओ, कह ले। हाँ, तो ठीक है, तू न राखे रहा, उनके कमाई खाती भाई, वो यहाँ मजूरी करत ही तब खाती हूँ। ऐसा है उनका कमाई का, जैसा कह दी हम। अब मने राजा न्याय तू करत ही। पटिया पे सेक देता है। देखो, जब नात रिश्ता खतम होए लागत है ना, तो आदमी इज्जत भुलाए जात है। अगर तोहरे मारे ढंग है, तो हमरे है। तो तै हमार बहन नहीं? बिल्कुल, मने जब रिश्ता ही नहीं रही, तो वो कौन चीज बरावे के भाई? मार के देखा, मार के ना देखावे के, सुनो। हाँ। जाइत है, और तो छछंद फैलाओ, उससे पहले हम अपने थाना पे यहाँ का हम दे देबे तहरीर कि हम लावे गए ना, मेहरारू हमरे नाई भेजी, नहीं कहा थे कि हम तोरे यहाँ ना भेज पाई, तो साहब हमार छुट्टी छुट्टा को है, तोरे लगे तहरीर डाले दी थे, बाद में कौनो केस करिए तो हमारो को ना। जाओ, जाओ, डाल दो, जाओ। ठीक है, और का? जाओ। ठीक है, जाइत। हाँ, हम लौट के ना दिखाई दियो। तोरे अब कौन जरूरी है, हमें आओ, जब कौनो रिश्ता ना है भाई। जाओ, खड़ा का करत हाँ, हो? कौनो रिश्ता नहीं तो कौन मतलब है आए? अभी इनके जिंदगी भाई बर्बाद। जाओ। काहे अम्मा इतना बोलत रही हो? देखो तो कोनो बदतमीजी से बात करत है, बात करो दू कौड़ी का खिलाए। पनियो नहीं पूछो। पनिया पूछबे लगे, पहले ना चिल्लाए लगे तो कौन बेर पानी पूछी? चलो ठीक है, अब ईंटा उटा सब कोई आई दी था, जाए हाँ, खाना चल खाए। बहन, खाना ना खाए। बड़ी गर्मी है। कहाँ? छुछुआए गाँव भरे में ही है। छुछुआए गए रहन। तब का करे गए रहे? एक बात बताई दी अम्मा, तू खाली सो और हम मजूरी कई के लेके आई और तुमका खवाई आए, तो ये अब हमसे ना हो पाई। ये का है? वैसे हम थक गए तोरे यहाँ काम करत करत, ठीक है, अब हम जाइत है अपने घरे। कैसे घर तहार? कैसे घर? हाँ। मने अभी हमार ससुराल जिंदाबाद है, ठीक है? जाबो तो तुम्हें बाल बहाई दिया है। इतना उनके लोग निर्दयी ना है कि हम बाल का बहाई दी है, वो तो ठीक पता है? चली जाओ। हाँ, अपने घर हम कोनो काम नहीं करत है, हियाँ आए तब से तू हमें तो मजूरी करा कर मार डारत ही, मार डरी है। नाई जात रहे तब अब जाबो तो बोली है नाही। गलतियां हमही से भय बाटे, हाथ गोड़ जोड़ लिया, हीरा यस हमार मर्द बाटे। तब हीरा यस तहार मर्द है, तब एक साल से काहे नहीं जात रही? हम नाई गएन कि तुही जाए नाई दियो। हम का नहीं जाए दिहन? उल्टा सीधा भरी झगड़ा लगाई, दुनियादारी करायो, हमें जाए नाई दियो। जाए तहरे मन नहीं रहता, हम का सिखाएन है तुहें? हाँ, और गाँव भरे में हल्ला करे हो कि हम ही खवाइत पहराइत है और मजूरी दिन भर हम कई के लेके आइत है, तब गाँव वाले खवावत है। मजूरिया जोन कई के लेके आइत हुआ का? तब ना करती मजूरी, हम कहत रहन कि जाओ तू मजूरी। नहीं, तब खाई लेती हूँ। हम जाए थे यही लागे अपने घरे, ठीक है, अब हम ना रुकब उकब। जाओ, हाँ। जाओ, यही लागे जाओ, दिमाग ना खराब करो। वह लियो, इनका दिमाग खराब हुए लाग, और दोबारा अब तोहरे घरे आइबो नहीं करब, ठीक है? वैसे बहनी तो बोलिए बोला थे, तब काहे ना दिमाग खराब हाँ, हुए? बोलिए बोली थे, जिंदगी तो हमार घर बर्बाद कर दियो बस। अरे काहे परेशान हो, घरा पहुँचे तो दियो, उन्हें हम घर में गोड़ रखे देबे यार, हम तुरंते भगा देबे। अरे तू देखे, हमसे बताओ बस, इतना बहुत है, ठीक है, रखो। हाँ। हे। के हो? के होई? हाँ। तोहार मेहरारू होई और के होई? हमरे मेहरारू नाई। नहीं? हमरे मेहरारू नाई, जौने हाथे गोड़े आए हो, वही हाथे गोड़े लौट जाओ। हमसे गलती होई गया, हमें माफ कर दियो। ई ना होई पाई, ठीक है? का होते हो बाबूलाल? या लंगाओ भैया, तब बताई। अब आई ही ये कहत कि हम तोहार मेहरारू होई, इन्हें चिन्हत हो केहू? हाँ? अरे चिन्हित काहे ना है, का भा? का भवा? अब भाई वहाँ कौनो तकलीफ भवा होई, जब महतारी भगाई सोई ना, नैहरे में बेइज्जत भई हो तो भाई। की? कुछ ना है भैया। हमरे समझ में आइ गया, अपने घरे द्वारे रहे के चाही। हाँ। हाँ। कुछ कही नहीं का? नाही, कुछ कही ना। अरे, कोई कहे चाहे मारे पीटे, हमसे का मतलब है भैया, जाओ तू वापस जाओ। अरे। हियाँ जगह ना है हमरे घर मा तोहरे लिए, हम दोसर शादी ब्याह करे वाले हन भैया, हमरे बात करत हैं कहूँ, ठीक है? अरे, बियाह शादी कैसे ऐसे कइ लेबो? शादी भवा है। शादी भवा ना, तहरीर देहन, दरोगा कहिन तू जाओ, हम देख लेबै। ऐसे ना होत है। हाँ, ठीक है, तू जाओ। नाही, हम नाही जाबो, अब हम हियाँ रहब। कहूँ हियाँ जगह ना है, जगह ना है हियाँ। कह दियो, हम ना, देखो, कान पकड़ी था, आज के बाद हम अपन नैहरे जाबे ना करब। अगर तू कहबो तो चली जाब, नहीं तो नाही जाबे। नाही तो भाई, नाही जरूरत। चुप रहा बाबूलाल, माफी मांगत ही ना। अरे तो भैया, माफी हमहू तो कहत रहन कि आओ, आओ। चलो ठीक है, अब एक बाजी माफ कइ दियो, दोबारा अगर गलती कइ दिहिन, हाँ, तो छोड़ दियो। हम कहि दे तुरंत कि छोड़ दियो। देखो दुलहिन, ऐसा है कि पहिला बाजी तहार गलती है कि माफ करा जात है, दोबारा कहूँ गलती किहो यही मेर के तो छोड़ दिया जाई, फिर जिंदगी में तुहका अपने घरे लावा ना जाई। नाही, हम ऐसन कब्बो हम नाही करब। जाओ घर मा जाओ। ना, घर मा ना जाए, पहले एक बात बताइ दिए। का बताइ दिए? ये अगर हमरे घरे रहिहैं तो अपने अम्मा से ना बतवइहैं ना, वो फिर ऐसे कुछ सिखइहैं भरइहैं, बस कहानी खतम होइ जाई फिर। जब तहार जौन है ना बतुआब, ना बतुआब, या तो तोहरे सामने बतुआब, मुँह लागी तो। हाँ तो ठीक है, हमरे सामने बतुआयो, चाहे भैया रहे उनके आड़े वालन कहूँ सामने बैठी रहो तब बतुआयो। जाओ, जाओ। और हाँ, आड़े वलटे अगर बतुआनी हो, हम जान पाएन तो तुरंते मोटरसाइकिल बैठाए ले चलो, छोड़ आए। नहीं, नहीं, हम ना बतुआब। दोबारा ऐसन गलती ना कियो भाई, जाओ। देखो बाबूलाल, हाँ। इतना नौटंकी ना करा जाती, डेरवावा ना जाती, हाँ। तो ये लाइन पउती ना होती। ना होती, और उनके महतारी ना होती, वह भाई खूब बेइज्जत भई हैं, इलाका पूरा थूक डारिस ही। अब ज्यादा ना बोले वोले, वैसे डेरान ही हूँ। अब कुछ ना बोलब ना। हाँ, नहीं कहूँ गलत कदम उठाए ली तब दिक्कत होइ जाई। जाओ अब, जाओ। वह देखो, वह पहुँची, वह पहले न झाड़ू वाड़ू उठावे लागी। जाओ, कह दो पहले पानी वानी पी ले, खाना वाना खाई ले, तब ओकरे बाद में यह काम करी, जाओ। ठीक है, ठीक।